तीसरे दिन हम इनके जुआँ चिलर हारे करी थे, लेकिन का जनी कहाँ कहाँ खेला करत टोला मोहल्ला में यहाँ लड़िकवन के साथे सब जुआँ चिलर भरि जात ही। हम कह दी ना, जौने जौने लड़िकवन का जुआँ चिलर हुआ करे, सबके साथे ना खेला करे, गोली कंचा मारा करे, तू फरा करत है। हमरे झुके जा हमती। अब की कान पटिया दिया बे, अगर लड़िकवन के साथे खेलत देख ली, नहीं अपने दुआरे मारा उखाड़ा करो। खेली खेली, वहीं वहीं भाइयाँ बिलबिलात ही। अब की गर्मी आएगी, हम कहीं टकलई कराई दे तुमका। हाँ, थोड़ा अपन नान नान कराई दिया, गर्मी तो आइन के कौन दिक्कत ही, आय? लेकिन वही के काहे के मार तू बिचारन के, लड़िका तो खेलबई करी है, का वहाँ जुआँ चिलरन के डर से लड़िका ना खेली है? का करी बड़काई दीदी, ऐसे तो हमारे जू कचाई जात है। चल अच्छा होइहैं, मारो ना बिचारे का, यहाँ मार मार के जतना तो जुआँ चिलर नहीं निकरतू, वैसे ज्यादा तो वही के खोपड़ी फोड़े डरतू। ला हमहू चाउर बिन के धारी दई, संझा का यहाँ अपन छुट्टी मिल जाए, रात में अंधेरे में यहाँ देखाते नहीं ना। काल सासू अम्मा का यहाँ चौरेन में यहाँ कांकर मिल गया तो उनमा पक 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 नाधे रही। आज हम दिने में यहाँ बिन पछोर के धाई दियावे, संझा के डारे डारे के रह जाई। बुढ़ंचा का तो काम है पक पकावे, उ कबा खुश रहती हैं। काहे अपनी सबकी तरफ से गलती हुए हैं, सासू अम्मा को बोले के मौका ही ना दिए। हे बड़की जीजी, चाहे एतना नीक काम कर दिया है, जिंदगी में यहाँ बुढ़ंचा कहीं खुश रही है? उ बुढ़ंची आए, उ कहीं खुश ना रही, का जनी कौने घाट का पानी पिए है। नाही छोटकी, ऐसे नहीं बोला जात है। तब कैसे बोली बड़के जीजी, वही के आरती उतारी हम? हमका वही का स्वभाव किंचो नीक नहीं लागत है।